अरे मोरी माई, बनवरिया मरवाइ दे सार। अरे वाह बेटा वाह। अरे मोरी भैया, गोड़वा ओड़वा सारे मारी मार तूर डराइन। अरे बापाई रे, रिश्तेदारी के नेवता तो महंगा परिया, जैसा तो कौनो दुश्मनो नाई करते जैसे ई करे बा सार। आहि रे मोरी माया, बहुत ज्यादा मार देहे हैं राम खेलावन भैया बेचारन का। केहू बचा नाई ना कि जेकर हड्डी पसली सही सलामत हुए। ये हमरे चुलबुला के बप्पा झूठै का राम खेलावन का बलवाए हुआ नेवता पकड़वाए दीन सुखे भैया के कुल रिश्तेदारन का, बेचारे केतना मारी खाए हैं। बूढ़ जवान तो छोड़ा, ये मेहरारुआ के नहीं छोड़े हैं। अरे जीजा खात हई किरिया, अब ना नेवता का पता रखिया। आज के बाद खात हई किरिया, नेवता करई नहीं अब तो रखिया। अरे सढ़वाइन, चुप होइ जाओ। हम काउ करी, अब जान बूझ के थोर लइ ग रहन कि हुआँ लाठी चार्ज होइ जाए। अरे, दूसरे के छोड़ा, जब अपने न घरे के, अपने मनैया, अपने यार दोस्त सारे गद्दार निखर जइहें, तो और का होए? हाँ रे सुखवा, सही कहत है सो। सार बनवरिया बहुत बड़ा गद्दारी किहे बा। ई रिश्तेदारन के साथे ये सब थोरउ करवावे के रहा का? जैसे तोर रिश्तेदार वैसे हमार रिश्तेदार हुए ये सब। वैसे बनवारी के रिश्तेदार लागत, लेकिन ये सार बनवरिया लाभ के लौड़क वाला सार बहुत मरवाए बा। यही के मारा भैया सही न कहा बा कि दुश्मन मिलै सबेरे मगर मतलबी यार ना मिलै। हाँ, मतलबी यार ना मिलै, मतलबी यार ना मिलै कि भैया रहा अकल्लै लेकिन यस पटीदार ना मिलै। हाँ, यस पटीदार ना मिलै, हो यस पटीदार ना मिलै। कि चाही मिलि जाई करियवा फेंटार, मगर यस गद्दार ना मिलै। मतलबी यार ना मिलै, मतलबी यार ना मिलै, कि चाही दुश्मन मिलै सबेरे, मतलबी यार ना मिलै। अरे चुप होइ जा छेदी काका, चुप होइ जा। लावा तोहर गोड़वा मीज दी, अब आराम होइ जाए। हमहू मानत हई, जवन भवा वस नाय होए के रहा, इनका हमरे चुलबुला के बप्पा के सुनाई करे के रहा। अरे दुलहिन, अबहीं तू आइ गई रोवै गावै। अरे बनवरिया के साथे तू मिली रही वहाँ। सार मरुआवत रहा हमरे सबका गिराए गिराए। आ तू एक्कौ दाईं कहबो नाहीं कि हिलाओ बचाई लेई फलाने का। अरे नाही छेदी काका, हम तो बचावे के रहन, केतना दाईं छोड़ावे के रहन, लेकिन चुलबुला के बप्पा हमार हथवा पकड़ के खींच लेत रहे। वही बचावे बचावे चक्कर में एक लाठी दुई लाठी हमरे लाग गई रही। अरे भौजी, हमरे सबका दुई चार लाठी मारवाए दे होते बनवारी, तब कौनो बात रहे रही। हमरे रिश्तेदारन के भला कौन गलती रही, इनके सबका काहे मरवाइन? हमार रिश्तेदार हियाँ हमरे खिया नेवता खाए आए हैं, अब आए खिया लाठी खात है, जूता खात है। बतावा, कवन इज्जत रहि गए हमार? अरे सुखे भैया, हम मानत हई गलती बा हमर चुलबुला के बप्पा के, लेकिन काव करी, केतना समझाएन उनका कि केहू बुलावा ना, लेकिन हमें माने ना, उनके दिमाग में चढ़ी गा रहा। अरे सुखा, पहिले बताए हेतिस कि नेवता नाहीं मिला बा, एक्कै मनई के नेवता बा, त हमरे सब काहे जाइत रे? अब बेटा, पहिले हम समझाए दे होतिस हमरे सबका कि तोरी पड़ोसी ओड़ोसी इतना खतरनाक है, त हमरे सब सतर्क रहिते। अरे मामा, ई तो हमहू का अंदाजा नाहीं रहा कि बनवारी इतना बड़ा धोखा दई है, इतनी बड़ी गद्दारी करी है मामा। का बताई, यस तो हम जिंदगी में नहीं सोचे रहन कि बनवारी यस करी है हमरे साथे। अरे आज के बाद कहूँ नेवता नहीं खाई जाब आज के बाद। अरे मोरी भैया, करिहैया, मरिहैया, दुआना होई गई बा। अरे देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। अरे मिल गवा परसउआ भैया, देखा थरिया भर के। अरे चुलबुला क माई, ये देख रे, राम खेलावन भैया परसउआ दे। अरे पूरी सब्जी, काला जाम, सब कुछ आइटम बा। अरे चुप रहा चुलबुलावा का बापा, तुम्हें कुछ देखात बा कि नाहीं? अरे ई का होत बा रे मोहरवा पे? ई सब वाला वाला राई ठेठी, कवन कसरत करत हैं सब ये? अरे चुप रहा चुलबुलावा का बापा, चुप रहा, मुँह बंद करे रहा। अरे हमरे सब हियाँ कसरत करत देखात है तू है, तोरी ऐसी तैसी, काली सारे मरुआया हुआ हमरे सबका, कहत हियाँ कसरत करत है हमरे सब। मिलि गए तोहरे करेजा क ठंडक बनवारी बेटवा, आय मिलि गए, तरी होई गया तू। अरे छेदी काका, हमरे करेजा क ठंडक तो मिलिन गए। इतना बढ़िया नेवता खाए के मिला रहा राम खिलावन भैया खिया। सबेरे सबेरे जाने तोहरे सब गवाई नाहीं रहा, का जनी कहाँ रहा। पकौड़ा बना रहा, पकौड़ा, ब्रेड पकौड़ा, आ चाह, खाए ना हम तो दबाई के। हाँ, सारे खाए लिया, खाए लिया सारे, खाए खा देखी तोहरे देह में कौनो लागत है, अक्का अन्न न लागे सारे, हमरे सबका सराप बा तोहरे साथ। हमरे सबका सारे जूता लात से मरवाया, लाठी चलवाया, अपना सारे हुआँ नेवता खाए का आवत हा, सुबेरे सारे ब्रेड पकौड़ा खाए का आवत हा, मजा करत हा। अरे कौनो अर्थे लागे ना तुहैं। बनवारी भैया, यवन करे हा ना, हमरे रिश्तेदारन का मरुआए हा नेवता मा पकरुआई के, ई तुहका बहुत महंगा परे, भगवान देखत हैं ऊपर से तब। कहिए न कहिए भगवान तुहका एक हिसाब जरूर करिहैं। चुप सारे सुखाऊ, हमें सारे ज्यादा हिसाब किताब ना समझाया, हाँ? बढ़िया तो करे सारे, सही तो करे है। का हुआ, बेचारों का राम खिलावन इतना मेहनत से अपने बेटिया के बियाह करत है, और सारे तोरे सब लई गए अपने पूरे खानदान रिश्तेदार जितना आए रहे उनका नेवता खात रहा सारे फ्री में। बेचारे के खाना कम पड़ी गया रहा। अरे जो आधा घंटा और कुल खाए होते तोरे सब तो सारे पूरा सफा चट कई दे होते। बल्कि हम बेचारे कुछ खवाइन के ना पड़ते। इज्जत चली जाता है राम खिलावन भैया का। तो कहा हम रहन पूरा हुआ व्यवस्था संभारन। दाल कुल खतम कई दे रहे सारे खाए खाए तोहरे सब। कभी खान पानी वानी मिलवा के तो काम चलवाएन हम। सब्जी खतम होई गई रही, भात खतम होई गई रहा, सब तनातन जल्दी जल्दी करवाए के हुआँ काम चलाए, नहीं सारे बराती आई गए रहे तो सब पूरा इज्जत चली जाता है हमरे राम खिलावन भैया का। राम खिलावन भैया की इज्जत जात तो जाना पूरे गांव की इज्जत चली जाती। अरे चुप रहा चुलबुला का बापा, तू का इज्जत के परी बा, हियाँ सबका हालत डाउन होई गई बा, जूता लात खाए खाए। अरे तो चुलबुला के माई, ऐसे मनई के साथे ऐसे न करे के पड़त। अब इनके सबके आज के बाद अकिल ठिकाने आए लाग गई बा। अब कब्बो केहू खिया बिना नेवता के नेवता खाए जइहें ना ये सब। के सबका इलाज करब जरूरी रहा, इलाज होइगा, अब सुधर जइहें ये सब। तय का हियाँ एनहन सारन के गोड़ ओड़ मीजत है इस तय। चल घरे में अपने। हियाँ आए के गोड़ हाथ मीजती है एनहन सारन के। अरे बनवारी बेटवा, इतना कुटवाए देहे, अब इज्जतिया ना उतारा भैया एकदम से। हाँ, तो रिश्तेदार के कुछ लिहाज रखा भैया। रिश्तेदार न फिश्तेदार, रिश्तेदार हमार ना हुए सारे। कमी खान सबका हियाँ घरे बैठाए बैठाए टिका टिका खवावत पियावत है, अपन पूरा राशन पानी लगावत है, रिश्तेदारी। इनका सुखाऊ सरऊ इतना जल्दी नेवता दिए कवन जरूरत रही? 10 दिन पहले सब रिश्तेदार का बलाए बैठा है। अच्छा भैया, छोड़ा हो, ला का ला यहाँ परसउआ महो पूड़िया, ला देता भैया, का दुइ चार पूड़ी खाई लेती यार, बड़ी तेज भूख लागी बा। ओ तोरी बुढ़ाऊ कैसी तैसी, सारे पूड़ी तोहरी ताय परसउआ लइके आए है। अरे का हम अपनी ताय लइके आए, चलत ही फ्रिज में रख दे, दुइ चार दिन अब आराम से यह पूड़ी और सब्जी खावा जाए। घरे हमरे खाना फाना ना बने, और सारे सुखाऊ तू अपने रिश्तेदार के खाना पीने की व्यवस्था अपने घरे करे। हाँ, अब ना खवाए पाऊ हम तोहरे रिश्तेदार का खाना। हाँ?